हमरे शादी का तो 3 महीना हुए वाला है, पता नहीं कब अइहैं हमरे ससुरे वाले हमें लइ जाए, पता नहीं कब फोन करिहैं, पता नहीं कब सासू मम्मी कहे रही जौन कि पंडित जी कहे हैं 3 महीना बाद आए दुलहिन, पता नहीं वा दिन निचकान कि नहीं निचकान। अबे मम्मी जी के लिए कबो एको दिन उनके पास फोन करके पूछी तो बतावें। बिटिया रीता, पढ़ाई चलत है? हाँ मम्मी, पढ़ाई कर रही ने, वही कंप्यूटर के थोड़ा एमा चीज लिखे ही पढ़े के लिए क्वेश्चन, वही के याद कर रही हैं। का बिटिया रीता, इतने दिन बीत गए लेकिन तुम हमें बतायो ना कि विदाई के समय तुम जाए के लिए काहे का इनकार करी हो? आखिर कम से कम अब बताए दिया, अबे तक नहीं बताए तो। हाँ बिटिया, तुम हमका एक बार बताए के तो देखा, अगर कौनो दुख तकलीफ हुए तो आ चीज के बारे में हम सबे सोचबे विचरबे। 3 महीना बीते वाला है, अबे फोन ना आवा तुम्हरे घर से, जौन है कि तैयारी वैयारी बनाए रहा है। आखिर भला बताओ, जो शादी ब्याह भा है तो अब तो जाइन का परे तुम्हें वही घरे। हाँ पापा मम्मी, हमका पता है 3 महीना बीते वाला है, लेकिन आपो लोग जौन है सबर करें जैसे हम करे ही। हम अब आप लोगन का बताए नहीं सके तो बहुत संकट के बात यह है। और बस इतने सोच लिए कि हम कोनो दुख में नहीं है, केवल यही 3 महीना बीत जात, समझा सब संकट टल जाई। ठीक है बिटिया, जब तुम इतने कहती नहीं हो तो कौनो बात नहीं। अब जौन कुछ दुख तकलीफ संकट हुए भगवान वह हरे। और ठीक है, फिर अब 3 महीना बीते वाला, 3 महीना कहे रही हो आपन, फिर 3 महीना बाद तुम्हार विदा विदाई कीन जाए। अच्छा, हम चलित है अंदर, खाए का बनवे, आपन पढ़ाई वढ़ाई कर लिया तो फिर आए खाए उखाए के। हमहू जाइत है बिटिया, तनी खेते कइती, पढ़ाई वढ़ाई आपन कर लिया। हम अपने मम्मी पापा से कबो कौनो चीज छिपाए नहीं ने, इतनी बड़ी होई गई ना। अब यही बात छिपाए ही, हमरे सासू मम्मी कहा थी केहू से बतायो ना, तो का करबे करी, हम कैसे बताई कौने तिना से। लाओ अर्जुन के लगे फोन करके बात करी, देखी कि का करत हैं। हेलो, हाँ अर्जुन, और सब ठीक है? हाँ, हाँ, हियाँ सब ठीक है, हुआँ और सब ठीक है? मम्मी लोग, पापा लोग ठीक हैं? हाँ, सब लोग ठीक हैं, कंप्यूटर की पढ़ाई कर रही हैं। और मम्मी लोग ठीक ही हैं ना? हाँ, मम्मी तो ठीक हैं। अच्छा, या बताओ हमें, अब तुम जौन कहे रहू 3 महीना बाद कि 3 महीना बाद हमारी विदाई हुई, वह दिन तो निचकाए आवा है, तो कौने रोज आई लइ जाए तुमका? अरे, वही लिए तो फोन करीन है कि पूछी, देखी अर्जुन का याद है कि नहीं याद है, भुलाए तो नहीं गए कि 3 महीना बाद कहे यही लइ जाए के ताई। टेंशन ना लिया, देखा हम बताउब कौनो रोज कि कौनो दिन आवा, 3 महीना हाँ बीते वाला है, हमहू का पता है। अच्छा, रख रही ने फिर फोन। हाँ, रखा, कोशिश कइके अपन जल्दी बताओ, नहीं हमरे यहाँ मम्मी पूछे लगिहें कि अभी पतोहिया जौन है कि आवे के लिए फोन नहीं करिस, तो हम कौन जवाब देबै? तुम वहाँ की टेंशन ना लिया, वह चीज जौन है हम संभाल लेबै। मम्मी पूछिए जाती हैं तो हम जौन है कि बताए देबै, ठीक है ना? एके बारे में तुम ना सोचा, हम कोशिश कइके तुमका जल्दी बताउब लिए आवे के टाइम। अब इनका अर्जुन का के बतावे कि इनके मम्मी तो हमसे कहे हैं कि 3 महीना तक का अपने नैहर में रहा, मायके में अर्जुन के ऊपर संकट है, लेकिन कि का करी, अर्जुन का बताए नहीं सके तो भाई अर्जुन के ऊपर इतना बड़ा संकट है, अगर कुछ होई गवा तो। लाओ सासू मम्मी के लगे फोन करके पूछी कि मम्मी, 3 महीना तो हुए वाला है, का हम अपन तैयारी बनाई आवे के, अपन बैग वैग पैक करी, अर्जुन का संदेश दे दी, फोन करत ही अर्जुन। हेलो, हेलो, हाँ, हाँ बिटिया रानी। नमस्ते मम्मी। नमस्ते, नमस्ते बिटिया। मम्मी, आप लोग ठीक हैं? खाना पीना होइगा? अरे नाही बिटिया, अबे खाना पीना नहीं भवा। अब इन्हीं अपने अर्जुन के सोच में बहुत पड़ी रही थी कि जौन है हमार पतोहिया भला कहा यही तिना के मिल गई, नहीं तो और केहू होते तो चला आवा होते, हमार कहा ना मानते तो हमरे अर्जुन के ऊपर कत्ता भारी संकट रहा, टल ना पाउते, जौन है कि तुम्हरे बारे में ही सोचा करी थी। अरे मम्मी, आप अर्जुन के विषय में काहे लिए सोचत ही? आप तो जौन कहीं उनके संकट टले के ताई वा चीज हम करें, आप कहीं 3 महीना ताई विदा विदाई ना हुए, हम भरे मंडप में विदा विदाई के समय या चीज कइ लीना, 3 महीना के ताई रुक गई ना। हमार मम्मी कितना पूछे, पापा कितना पूछे, अर्जुन कितना पूछे, लेकिन हम केहू सांस तक नहीं लीन, तो अर्जुन के ऊपर कैसे खतरा आए पाए? मम्मी, तुम इनके लिए परेशान ना हुआ। हमें पता रहा पतोहिया, हमें पता रहा है कि तो अर्जुन का कुछ हुए ना देबै। लेकिन कि मम्मी, एक बात कहे के रही कि 3 महीना तो पूरा हुए वाला है, अब तो हम अपन तैयारी बनाई, अब तो आवे के लिए तैयार होई कि नहीं मम्मी? अर्जुन फोन करे रहे हैं, कहत रहे कौने रुआ जाई, बताए दिया, तो हम कहिन कि देखा अब 3 महीना पूरा हुए दिया तो हम बताई। ठीक है बिटिया, हाँ, हमहू वही सोचत रहेन, 3 महीना पूर हुए वाला है, लेकिन चला ठीक है, पंडित जी से एक चक्कर पूछ ली, तुमका हम बताई तो तुम अर्जुन का फोन कर दिया, अर्जुन आवे ले जाए है कि ठीक है तुमका। ठीक है मम्मी, जैसा आप कहिए वैसे हम करबे, पूछ लिए पंडित जी से, काहे कि अर्जुन जी के सुरक्षित रहब जरूरी है। अच्छा ठीक है बिटिया, फिर रखा, देखा हम पंडित जी के लगे चली जाई तो फिर पूछी। ठीक है मम्मी, जाओ आप पूछ लिए। ठीक है, हम पढ़ाई कर रहे हैं कंप्यूटर की। हम तो सोचे ना सासू मम्मी बताए दी हैं कि कब आवे का है। अब सासू मम्मी तो यही बात कहती हैं कि अबे फिर पंडित जी से पूछे के, लेकिन जरूरी है, जो पंडित जी एक चक्कर मना कर दे रहे हैं, पूछब अबे जरूरी है, पूछ ली है तो बताई हैं, तो हम वैसे करबे। बिटिया रीता, आवा रोटी बन के खा है की। आई थी मम्मी। प्रणाम पंडित जी। प्रणाम, प्रणाम। कहो, कैसे आउ भव? जौन बताए रहिन, वा चीज होई गवा है ना? कौनो संकट तो नहीं परा? हाँ, हाँ, पंडित जी, वा चीज तो होइन गवा है, लेकिन कि अब 3 महीना बीत गवा, अब सोचित है, वो सबे आवे के लिए तैयार हैं। अब सोचित है, कौनो और विधि निकारा कि अबे वा ना आवे, जब तक हम अपने बेटवा के बियाह कहूँ और से ना कइ दी, तब तक वा लड़की हमरे घर मा आवे ना। अरे समधिन जी, समधिन जी हियाँ का कर रही हैं आए हमरे गाँव वाले पंडित के पास? अरे वा काम तो होइ जाई, वा काम होइ जाई, बस तुम खाली हमें मानी दइ दिया बस। 3 महीना कहि दी और अबे 3 महीना के जरूरत यह है। अरे पंडित जी, पैसा कमी ना हुए पाई, पैसा कमी ना हुए पाई, पैसा तुमका बहुत मिली, बस खाली तुम झूठ बोले मा कमी ना राख्या। खाली तुम यही दिना काम करे रहा, ठीक, हम अपने पतोहिया कह देब, अबे 3 महीना अबे वहीं रहे, नहीं संकट अबे बना रही। बस, बस, हमें तो यही के जरूरत यह है, यही हमका पकड़ाए रहा, जौन कहबू हम तौन करबै, जैसे जब झूठ बोले के हुए बतायू। अरे दादा रे दादा, या चाल चली जाती है का आए? जौने के रीता के सासुन मम्मी या चाल चलत यहाँ है, और रीता हमरे बतौती नहीं। पता नहीं कौन वजह से रीता नहीं बतौती, रीता खुदे न पता हुए कि ये मना करे हुई है कि उसे कहू ना। लिया अच्छा पंडित जी, पकड़ा पैसा आपन, और आपन हम बता दियो कि पंडित जी मना करे हैं, और जौन है कि तुमसे पूछे जाचे आवे, तुम यही इतना बताए देहा, ठीक है? चली हम जाई घर मा फटाक से बताई जाए सबसे। लाओ, लाओ, बस हमें एका पकड़ाए दिया, तुम जाओ अपने घरे, तुम्हार काम होइ जाई। चली, अब तो काम हमार होइन जाए, जौन सोचे रहिन है। लाओ, मेहंदी वेहंदी लगा ली, अब तो जाए का है हमें अपने घरे, 3 महीना बीते वाला है। हेलो, हाँ बिटिया रीता। हाँ मम्मी जी नमस्ते, और सब ठीक है? हाँ बिटिया सब ठीक है, उन्हें पंडित जी के लाए गए रही तो हम कहिन अपन रीता का संदेश दइ दी। बिटिया अब हम तुमका का बताई, पंडित जी तो कहत है अबे 3 महीना और रुके का पड़ी, अगर अबेन से आए जइहें तो खतरा फिर बड़ा भारी पड़ जाई। का मम्मी, फिर खतरा होइ जाई? तो फिर तो 3 महीना हमें रुके का पड़ी, फिर हमें 3 महीना बे आउब ना, नहीं अगर कौनो संकट आए जाई तो का कीन जाई? हाँ बिटिया मुला कि जौन हम तुमका कहे रहिन है वा चीज करू जरूर कह के, केहू से बतायू ना। ठीक है मम्मी, वह की चिंता तुम ना करा, हम केहू से ना बताउब। अच्छा धरी थे फिर बच्ची। अब हमरे तो समझिन में नहीं आवता है हम का करी, मम्मी बहिन पूछी है, 3 महीना बीत गवा, अब तो तुमका अपने घरे जाए का है तो हम का कहबै? लेकिन चाहे जौन होइ जाए हम बताउब ना। ले बिटिया गरम गरम पकौड़ा बनाई, यही पकौड़ा खाए लिया। अच्छा बिटिया, तुम्हरे ससुरे से फोन आवा, तैयारी वैयारी बनावे का, तैयारी वैयारी बनाई लिया, मेहंदी लगावत रही का, लगाए लिया, लगाए लिया। ए मम्मी, तुमका का बताई, अबे 3 महीना हमें और नहीं जाए का है। का कहू बिटिया, 3 महीना और नहीं जाए का है, या तुमका के बताइस? हे मम्मी, 3 महीना अबे और नहीं जाए का है, 3 महीना बाद हम पक्का है चली जाबे। लेकिन कि बिटिया, अगर तुमसे केहू कुछ कहत हुए तो वह बात हमसे सबसे बताओ। अब बिना बताए हम तुमका कैसे यही बिना 3 महीना पहले कही और फिर 3 महीना कहत यहाँ, का अर्थ है, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। हे मम्मी, एक चक्कर, एक चक्कर 3 महीना और रुक जा, हमसे कुछ ना पूछा, हम तुमका कुछ बताए नहीं सकित बस। तुमका कुछ भी रीता से पूछे के जरूरत नहीं है, हमका सब कुछ पता चल गा है खुद। पता चल गा है? का पता चल गा है आपका पापा? कि काहे के ताई हमें रीता अपने ससुरे नहीं जावा चाहती, के इनका का उन बात से बेवकूफ बनाए है, के इनका कहा थे कि तुम ससुरे ना आवा अबे, हमें सब पता चल गा है। अरे रीता के बप्पा, या तुम का कहा था, तुमका सब कुछ पता चल गा, कुछ आखिर सही सही बताओ बा। रीता, तुम हमका या बात बतावा, सही सही बताओ, तुम्हारे सास तुमका मना करे है ना ससुरे जाए के ताई? पहले 3 महीना के रोकी, अब फिर 3 महीना के रोकी कि नहीं रोकी? का? रीता के सास रोके हैं? या कौन बात भय आय, या कौन बात भय? हमें विश्वास नहीं तुमका अच्छी सब चीज के बताइस है। रीता क सास तो रीता खुद परसिंद करे आई रही ही, उनके पूरा मन रहा या बियाह हुए तो उनका का मिली रोक के आय? वह काहे के ताई रीता के शादी तुरवइहैं? ए पापा, हाँ, रोके तो हमरे सासे हैं हमका, लेकिन आप नहीं जानते काहे लिए रोके हैं। अर्जुन के ऊपर कौनो बहुत बड़ा संकट है, अगर हम हुआँ चली जाबे तो फिर वह संकट बहुत बड़ा है, आइ जाई तो फिर यही के ताई कहीं कि अपन 3 महीना रुक जा। फिर अब कहत हैं 3 महीना और रुका, नहीं संकट हवे आए सकत है। लेकिन कि बिटिया रीता, तुम तो हमसे यह सब बात कबो न बतायो, कई चक्कर तुमसे पूछिन। अरे का बताई तुमसे मम्मी, हमरे सासू मम्मी मना करे रही ही कि केहू से बताऊ नहीं, अगर अपने मम्मी से बताबू तब तो वह जबरदस्ती तुमका भेजिन दीहैं, मनिहैं न, यही के ताई तुमसे नहीं बताइन। का करी मम्मी, अर्जुन के ऊपर बहुत बड़ा खतरा है। खतरा वतरा कुछ नहीं रीता के मम्मी। सुना रीता, तुमहू सुना, तुम्हार सास जौन है ऊपर से भले तुमका परसिंद कइ के गई, लेकिन वह यहाँ यही चाल मा कि अपने बेटवा के दूसर बियाह बर कइ दिया, तुमका ना लइ जावे, तुम कुछ जनतू नहीं। आज हम अपने आँखी से देख के आइत है, पंडित का यही कहे के ताई पैसा देहे रही कि अगर कबो पकड़ी जाए और पूछे पंडित से तो तुम झूठ बोल दीहै पंडित तुमसे सबसे। वह रीता कबो लइ ना जइहैं, रीता हुआँ जाए के चक्कर में नवै रहा है। यही चाल यह है, सोचे हैं कि दूसर बियाह करबै अपने बेटवा के, अपन मनपसंद बहुरिया लउबै। रीता का वह पसंद नहीं करती। अबे हम अपने आँखी सब देख सुन के आवत हैं। पंडित का हम अपने आँखी से पैसा लियत देखेन, तुमका सबका विश्वास नहीं आए, यही लगते जा पंडित से पूछा और वही लगते पंडित का पकड़ के लइके जा इनके ससुरे का। अगर ऐसी बात यह है तो हम अपने बिटिया के घर उजड़े ना दियबे, वह के घर बसे जरूर कई के। यही दिना करी, यही दिना करी समधिन जी, उनके इतनी हिम्मत होई के। अरे उनका नहीं बियाह करे के रहा तो पहले न बताए देही होती, हमरे बिटिया की जिंदगी काहे ताई खराब करी, हम उनका छोड़ब ना। आज तो हम सासू मम्मी के खबर लइके रहबै, यही दिना करी हमरे साथे। हमसे फोन करत त कतनी मीठ मीठ बोल बोलत ही, बिटिया बिटिया कह के, हम या नहीं जानिन या चाल चली है। मम्मी चला यही लगाते हमरे ससुरे चला तुमहू। हाँ बिटिया चलब तो हइये, पहले वह पंडित का पकड़ ली तो फिर चली। आज इनके दो मिला के हजामत हम बनाइन के रहबे, वह पंडित के तुम्हरे सासू और मम्मी के। भला बतावल चार मनइन के सामने यही दिना पोल पट्टी पढ़ाए के विदा विदाई नहीं करवाई। आज चली यहाँ बनावे बेवकूफ फिर से। जौन वह चंपा बच्ची बिटिया देखाए ही, हमका बहुत परसिंद है। वही के साथे अपने बेटवा के हम सगाई वगाई कई दी, फिर जौन है बियाह के दिन साइत धई के बियाह बर कई दी। अब 3 महीना के मौका आखिर और मिल गा है। अब की बढ़िया सुंदर सुंदर पतोहिया लउबे नीक नीक के अपने मन परसिंद। समधिन जी, खबरदार जो दूसरे पतोहिया के नाव लिहो तो हमरे बिटिया के छोड़ के। सासू मम्मी, तुम्हार इतनी हिम्मत होई गई हमें छोड़ के दूसरे के साथे बियाह करे के सोचत यहाँ अर्जुन के साथे? हमरे लगे तो फोन करिहैं, बिटिया बिटिया करिहैं, कहिहैं कि अर्जुन के ऊपर खतरा मंडरात है, या ना बताइहैं कौन खतरा मंडरात है, दूसरे के साथे बियाह करे का सोचत यहाँ, हमें सबका सब पता लाग गया है। अरे समधिन जी, अरे रीता, तुमसे यह सब के कहिस है? यह सब तुमसे के कहिस है? अरे तुम का सोचो, तुम ना बताबू तो हमसे सबसे इतना झूठ बोलबू तो हम सब कुछ जनबे न करबे, हमका सबका कुछ पता ही ना लागे पाई। तुम दूसर बैठे बैठे बियाह अपने बेटवा कइ दियाबू, हमरे बिटिया के छोड़ दियाबू, हमार बिटिया ऐसे पड़ी रही। तुम का सोचो, या ना सोचो, कबो समझो कि नहीं, बियाह भा है कि हमरे बिटिया के तुम्हरे बेटवा के साथे। हमार बिटिया यही घर के मलकिन या मलकिन पतोहिया है, समझो। सासू मम्मी, अर्जुन की शादी कबो भूलो में न सोचो दूसरे के साथे करे का, समझो कि नहीं, हमरे साथे होई गया है। तुमका जो शादी नहीं करे के रहा तो पहले न बताए देहे होतू। अब हमार सबके जिंदगी खराब करे के सोचत यह दूसर पतोहिया लाए के। हमका एको दिन का ना आवे दिहु अबे ससुरे, दूसर पतोहिया लावे का सोचे लागू। हम सब वह पंडित लगे से होई के आइत है, पंडितो का बहिन खींच के लाइत, लेकिन कि बहुत गिड़गिड़ाए लाग, हमसे सबसे माफी मांगे लाग, कहे कि जौन है जौन पैसा देहे रही, हाँ पैसा देहे रही, सब कुछ हमसे सबसे सच सच बताइस। तुम्हारे काम में सच्चाई हम सब जानी ना पाइत, सब तुम्हारी सच्चाई सामने आ गया है। अर्जुन, अर्जुन बाहर निकलो जल्दी। अरे रीता, तुम पहुँचियो हाय, तुमका बतावे के रहा, हम आई चरपहिया लइके, तुमका ऐसे आवे कौन जरूरत रही? तुम तो अबे कहियो कि 3 महीना और है, और जौन है कि ऐसे कैसे चली आयु आए? सासू मम्मी आपको आई हैं, चले बैठे पानी वानी पिए। हाँ अर्जुन, हम पहुँचिन है, पहले अपने मम्मी के सच्चाई जान लिया, जौन हम तुमसे कहत रहे 3 महीना, 3 महीना ना, तो यही हमसे कहे रही तुम्हारे ऊपर बड़ा भारी के खतरा है, या हम नहीं जानत रही या पंडित से मिली यहाँ, पंडित का पैसा दे दे के यह कहवावत ही कि तुम्हारे ऊपर खतरा है, वह पैसा दे दे के ये यहाँ चाल में दूसरे साथे तुम्हार शादी करे के ताई। का कहियो हमार शादी दूसरे के साथे, या कबो नहीं हो सकते, या कबो नहीं हो सकते। कह के इतनी हिम्मत है हमार शादी दूसरे के साथे करवावे के? का अम्मा, या बात सही है? हाँ बेटवा, या बात सही है, या बात सही है, हमसे गलती है, हमें माफ कर दिया। हमें यह लड़की बिल्कुल पसंद नहीं रहे, पढ़ी लिखी, कंप्यूटर उम्प्यूटर सीखे रही, कंप्यूटर चलावत रही, यही के ताई हम यह चाल चलिन है। यहका कहिन तुम्हरे ऊपर बड़ा भारी संकट है, या अबे ससुरे ना आवे, शुरुए से यहका यही तिना करित है। अबे फिर यहका 3 महीना करुआ के दिन लेके न जनी कैसे इनका सबका पता लाग गए, पंडित लगे गए, सब पंडित से पता लगाए लगाए के आई हैं, माफ कइ दिया हमें। अम्मा, हम कबो सपने में नहीं सोचे रही तुम हमरे साथ यही तिना करबू। तुमका नहीं करे के रहा शादी बियाह तो फिर बताए दे होतू पहले। यही तिना हमारो जिंदगी, रीतो के जिंदगी बर्बाद करे कौन जरूरत रही? इतने दिन से यही तिना करे है, वहू के हियाँ के सब सोचत ही शादी बियाह होई गवा, अबे गए ना, अबे गए ना रीतवा। और हमरे घर में सब सोचत ही शादी बियाह होई गई, पतोहिया आई ना पहले, जौन है कानी कौने कारणवश। हे बेटवा, हमें माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, गलती होइ गई, अब गलती का हम सुधारा चाहित है। हे रीता बिटिया, हमें माफ कइ दिया, अपने सासू मम्मा के एक बार माफ कइ दिया, गलती होइ गई। हे समधिन जी, हमें माफ कइ दिया, गलती होइ गई। तुम्हरे बिटिया का अब हमरे घर में कौनो दुख तकलीफ न हुए पाई। अपने बिटिया के तिना मानब, अब हम दूसर शादी बियाह के बारे में कबो न सोचब। ठीक है, ठीक है, लेकिन अब हमरे बिटिया का कौनो दुख तकलीफ ना हुए के चाहिए। दूसर शादी बियाह के बारे में तो खबरदार ना सोचे, नहीं हमसे बुरा केहू होई ना। आप सबके इजाजत हुए तो हम एक बात कहा चाहित है। हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं, कहा। हम यह बात कहा चाहित कि अब रीता बिटिया हमरे घरे जब आइन गए हैं, तब इनका लइ ना जाब, रहाएं, अब अपने ससुरे मा रहाएं। अरे समधिन जी, ससुरे तो अउबे करिहीं, लेकिन अब बिना आने थोरो पठउबे, अब अपने साथे लइके आई ही, तब लइके जाबे। अब आने पठवा पहले, तो फिर आवे हियाँ रहाएं। बेटवा, फिर तैयारी वैयारी बनाई लिया दुलहिन आने जाए के, ठीक है? ठीक है अम्मा, काहे नहीं, काहे नहीं, तैयारी तो बनवाइन का रीता का आने जाए की। चला, कम से कम कौनो न कौनो इतना सच्चाई पता तो चली, नहीं यही दिना धीरे धीरे करे रहती। होए सही मम्मी, सब कुछ भूल जा, जौन भवा भवा, अब सब भूल जा। हाँ तो बहनी जी, जी अरे देखियो हमरे रीता के सास का कौन चाल चली ही। अरे उनका हमें रीता पसंद नहीं रही तो पहले न बताए दिए होती। अब यह चीज कौन करे की जरूरत रही ही कि पंडित से इतना कहवावे कि जौन है कि अर्जुन के ऊपर खतरा मंडरात है। हमार रीता डेराए गई, हम सबसे कुछ ना बताई भाई, मने करवाए रही तो का बतावें। आज रीता के बप्पा देख ना लेते, पकड़ ना लेते तो कुछ पता ना चलते। चला बहनी हरी, कौनो बात नहीं, अब सब समझ बूझ लीन गवा, आपसी मामला रहा है, ये बिना समझा बूझा ना जाए तो का होए फिर। तो फिर चली हाँ बहनी जीजी हरी, आज हमें रीता के अनवैया आई हैं, सब काहे व्यवस्था करे का है हमें। तो फिर हाँ बहनी जीजी हरु, बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहनी जीजी हरी सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।